का शुभम बहादुर बेटवा? हाँ काका। का हाल है? सब भले है काका। सब भले है? हाँ, हाँ। अरे मियाँ, कोन वोन एकदम बढ़िया ठिकवा देता का, धान वान लगोबा का? अरे यार काका, कहाँ से धान लगौबे? ना तो बोरिंग के साधन है, ना तो नहरे में पानी आवत है, और भगवान ऊपर से नहीं बरसत है, कहाँ से लगवा देबे? ही झुरो में लगवा देबे यार। तुहूँ यार काका कुफारे बोलत रहत है। अरे यार बेटवा, रिसिया ना, कुफार नहीं ना बोलत ही यार। हाँ। अरे कोन मियाँ ठिकवावत है, एक बारे हम कहिन कि यार धनवा लगौबे। अरे यार झुरवा में लगवा देबे यार काका। और कहत ही बेटवा। हाँ। अरे इंद्र भगवान के तो तू तो नंबरवउ रखे है यार। हाँ काका, रखे तो ही। अरे पिछली सलिया फोनवा के रहा, पनिया बरसा रहन है। हाँ। अबकी फिर फोनवा मिलावा यार, हो सके फिर बरसा दिए तो। सही कहत है यार काका, लावा देखी मिलाइक तो। हाँ मिलावा। घंटी जाती है काका। जाती है? हाँ। ठीक है। हेलो। हेलो। इंद्र भगवान की जय हो। जय हो, जय हो, सुखी रहा। अरे का घंटा सुखी रहबे? का भा हो? अरे बारिश वारिश होती नहीं ना, धरती हियाँ संकट मा है। और कहत हा खुश रहा, पहचानत नहीं ना का? बम बहादुर यादव बोलत ही हम। अरे पहचानत ही, पहचानत ही, नंबरवा सेव है। अच्छा अच्छा, कहत ही भगवान। हाँ। ई बतावा, सबके आरी बगल धान लाग गा, जेकरे जेकरे पास बोरिंग के साधन रहन, हाँ, नहर एक तरफ नहीं आवत है और बारिश नहीं होती है, का बात यह भाई? बतावा हमका ना, का दिक्कत यह है? अरे थोड़ा समस्या होइ गया है हो। कौन समस्या है भगवान? दरअसल में हियाँ जौन पुराने जमाना के बोरिंग रहे, हाँ। वो सब जवाब दे दे हैं। जवाब दे दी? हाँ, हम अपने हिसाब से बोरिंग करावत है समरसेबुल के। हाँ। और बस 10-15 दिन लागे। हाँ। 10-15 दिन बाद बारिश होए। अच्छा भगवान, तो मतलब 10-15 दिन बोरिंग आपके होइ जाए तो बारिश होए, हैं? हाँ, हाँ। ठीक है भगवान, कोनो बात नहीं ना, बरिसिया लेकिन करा दे, हमार धनवा लाग जा जानो। हाँ, हाँ, लागे, धान सबके लागे। ठीक है, प्रणाम भगवान। खुश रह।